हंसत। अउ न नीक के ठीक हुवत हयन बहिनी, न मरत हयन। अब ऐसे झियलत हयन बहिनी, काउ करी अब, बहुत परेशान हयन बहिनी। अइस न हुए हमार मुड़वा भड्ड से दगि जाए बहिनी, वही गोलवा खान छितराई जाए मुड़वा बहिनी। ए दुलहिन, दुलहिन हो, अरे बहिनी हमरे लगा अउतू, हम बहुत परेशान हन दुलहिन, अउतू बहिनी। अरे राम हो, दुलहिन यही है, अउतू बहिनी, किंची भ पानी लउतू पीत। अरे बहिनी हमार कुली गति हुवत बाय बहिनी, काउ करी। अरे निकरि आवा दुलहिन, कहियो तुहू ऐसे पुरनिया हुअबू। सुन लिया बहिनी जवन कहत हई। काउ करी बहिनी, दुलहिनिया हमार बोलतिनी नाई बा, ना आवतिनी बा बहिनी। देखत यह बहिनी, इहे दिन सबका पहाड़ रहत है, एक दिन तो सब पुरनिया हुए। देखत यह बहिनी, नीकी रहत रहेन, खेते बारी चली जाती रहेन, काम बूत कई लियती रहेन। अब ऐसा परेशान होइ गएन बहिनी, उठिन नाई पाइत। आ ऐसे गोहरावा करा, केहू सुनबै नाई करतिन। काउ करी बहिनी, न बल चलै न धनुहा नवै, वही के निहादि बाय। अब तो हम गिरिन गए हैं, अब जस राम करिहैं वैसे न हुए। हाँ बहिनी दीदी, आज हम आए हैं न खेते टहरे घूमे बहिनी दीदी। हमारी बूढ़ा बहुत दिन से परेशान है। अब वह आवत रहिन खेते बारी, काम बूत करत रहिन, अपन टहरत घूमत रहिन। अब वह परेशान हैं ढेर दिन से, तो आई नाई पौतिन खेते बारी, और परेशान होइ गए। तो हम कहन जाई खेते ओते टहरी घूमी आई, देखी आई। हाँ तो बहिनी दीदी, हमारी अम्मा आवत रहिन ही, तो यका छुअल उअल के साफ करे रहत रहिन। अब वे परेशान होइ गइन, ढेर दिन से अउबे नाई करतिन। अब देखत यह बहिनी दीदी, कैसा घास जामी बा हियाँ, दरवाजवा तक का घास यत्तत यत्तत जामी गए। त बहिनी दीदी, अबहीं कोहड़वा त नाई फुला तुला त बा, लेकिन होए वहिरिया देखात बा करैलवा बहुत झमड़ा बा, ओहमा फरा होए, अब उहे करैलवा तोड़ ले जाब। लेकिन बहिनी हे, ई तलवा खोल के किंची देखी, एमा बहारी बहारी दिए आए है, तो तब जाई हमार बूढ़ा परेशान है। बहिनी दीदी, जाई अपने बूढ़ो का देखै के बा हमें, नहीं तो अकेला वहीं परी है। अब बहिनी घास वास न छोलब वोलब, चलत हई तलवा खोल के अंदरवा में झाड़ू लगाई दिया भाई, किंची चिक्कन कई दिया भाई, पानी वानी खोले आवे बा बहिनी, दरवाजा खोल के घर में हालै के परात है, नहीं तो उसियार रहे पे सांप रहे, वहीं बैठा रहे, बीछी बैठी रहे। अब केहू पानी वानी खोले आवे, छेदिन दिए, काटिन दिए बहिनी, तो बहार दी, झाड़ू लगाई दी। तो बहिनी, तलवा नाई खुलत बा, कानी दूसर चाभी लेके चली आए हैं। का जानी ढेर दिन से केहू खोले ना, न मुरझाई गवा बा, जंग लाग गवा बा। बहिनी, खुलते नाई न तलवा। बहिनी, तलवा खुलत नाई न, जात है चली जाब घरे, नाई त हमार बूढ़ा अकेले वहीं वल्ली आहे बहरवा। चिल्ला चुल्लाती ना हुए, नाई त केहू उनके लगव ना हुए। जाई देखी तो। देखत यहाँ बहिनी, ये तरी देर से गोहरावत है दुलहिनिया, दुलहिनिया। अउ लेकिन हमार पतोहिया निकरी नाई बहिनी, काव करी। चल भाई, ऐसे चुपाई मार के वल्ली रहा बाबा, काव करी। अब वही के निहादी बाय, ना बला चले ना धनुहा नवे त का करी बहिनी। चल भाई, ऐसे मुँह दबाई के वल्ली रहब। जब अइहैं तब पूछिहैं, उछिहैं तब बताउब, कुछ खाए पिए के देइहैं त खाबे पीबे बहिनी, पियासी बहुत तेज लागी रही। कि त तोहरन सब जनी चली अउतू बहिनी, जौन वीडियो देखत यहाँ किंची चार बूंद पानी पियाई देतू, हमार गटैया एकदम सुखाई गई बा बहिनी। चली आवा बहिनी, दुई घूंट पानी पियाई दिया हमका। अरे बहिनी, दुई घूंट पानी पियाई देबू त हम तुहका बहुत आशीष। चली आवा बहिनी, दई दिया पनिया, हमरे आगे पीछे केहू देखात नाई ना। हमारा गटैया एकदम सूखी गई बा बहिनी, नाई त हमार जियरा ना निकरी जाए। का जानी बहिनी, हमार पतोहिया खेतवा त नाई चली गई, नाई बोलती बा, नाई आवती बा हमरे लगा। केहू खेते ओते आवत जात नाई बहिनी, का जानी खेतवा के नाई चली गई, टहरई घूमे दिया खाए। अरे राम हो, अरे राम हो, अरे माई हो, अब काव करी? हमरे बुढ़ापा में केहू साथ नाई दियत बाय। अरे माई हो, हमारा भैया परदेस गवा है, हमार पतोहिया फोनवा कई के बलौतिउ नाई ना। अरे राम हो, अरे राम, हमका उठाई लाई चलत्या। हमारी जान, हमार बूढ़ा चिल्लात यहाँ सुनात बा हियाँ तक का। देखत हा, गयन खेते वहीं ट्यूबल उबल देखे लागेन बहिनी। अब वही में हम गयन भुलाए कि बूढ़ा के हमरे तबीयत ज्यादा खराब बाटे। जाई हम घरे जल्दी से। और देखत यहाँ बहिनी, हमार बूढ़ा हमारी जान चिल्लात यहाँ, हमरे कानी वैसे कनवा में सुनात बा कि फुराई चिल्लात यहाँ, जाई देखी बहिनी। हाय, अरे राम हो, हाय, हाय, बहुत जोर भुखिया लाग रही, लेकिन दुलहिनिया हमार बोलतिन नाय न गोहराए, का करी बहिनी? अपना त बुढ़ऊ चला गए, अपना त आजाद करत है, अउ हमका यही घिन्नी घसाई के छोड़ गए। अब का करी, केहू सुनबई नाय करत, गोहरावा करी थी। हमहू का बटुअरी लियत्या, हमहू का अपने लगा बलाई लियत्या, हमहू चली आई। अरे राम हो, बड़ी गति हुवती बा हमरे जियरा का। आइ गेन अम्मा, आइ गेन। का बा अम्मा, का पिरात बा? रोवा ना अम्मा, का पिरात बा? ला मीज दी। अरे अम्मा, वही खेतवा आज चली गए रहे न, अउ वही खेते ओते सब देखत रहे न, अउ वही कोहड़वा जौन बैठाए रही हूँ अम्मा, कोहड़वा फुलात बा, अउ करैलवा बहुत जोर झमाड़ा बा, त उहे कुल देखे लागे न, ओही में हमें किंची लेट लाग गा अम्मा, आइ गेन। का पानी ले आई, खाना ले आई, का लाई अम्मा? भूखा नहीं है? अरे माई, कब से हमार पियासी के मारा जीव जात बा। कब से लखत हई कि आवे पतोहिया हमार, खाना पानी किंची खियाए पियाए दिए हमका। अब तो मरी जाबे करब। जवन खाए का हमार मन कहे बहिनी खवाए दिए तू तो बढ़िया रहा, नहीं तो वैसे तरसत तरसत चली जाबे। नहीं अम्मा, तू काव खाबू, तहार काव काव खाए के मन कहत बा, हम सब चीज तुहे खियाई देबे, जौन जौन तहार मन कहे हम सब तुहे लाए लाए खियाई देबे, बनाई के, खरीद के। काव खाबू? हाँ अम्मा, बतावा जौन तहार मन कहत होए खाए का, हम तहार मन ना तरसाउबे अम्मा, हम सब चीज तुहे खवाई देबे, चाहे जौन तू मंगबू हम तवन खवाई देबे। पुरनिया भया हा, अब कहियो हमहू पुरनिया होबे अम्मा, त ना खवाए पियाए रहबे तुहे जो, त हमहू का केहू ना खियाए पियाए। हाँ अम्मा, बतावा जौन जौन तहार मन कहत हुए। आज काव बनाई के ले आई तोहरी ताई, काव खाबू अम्मा? अरे दुलहिनिया, काव बताई, आज तो हमार लट पीस खाए का मन कहत रहा, बहुत तेज मन कहत बाय। दुलहिनिया हमार आज मुर्गा के गोस खाए का बहुत मन कहत बाय। तो अम्मा, एकरी ताई तू चिंता ना करा, जात हई हम झर्र से बाजार जा, भर्र से मुर्गा लाउ, चट से बनाउ, पट से तोहरे लगे लेके पहुँची थी तुहे मुर्गा अउ भात खवाउब आज अम्मा। अउ जौन तोहार मन कहे तौन तू बताओ, हम तुहे कुल खियाउब, जौन जौन तोहार मन कहे तौन तौन हम तुहे खियाई देबे। पुरनिया भया है भाई, हम ना खियाउब त के आए खियावे तुहे? तो बहिनी हमार बूढ़ा बहुत परेशान हईन अउ इनके मन कहत बा आज लट पीस खाए का। तो जात हई बहिनी बाजार से मुर्गा ले आउब, बनाई के लाउब, अपने अम्मा खियाई देबे। इनके मन ना तरसाउब बहिनी, पुरनिया मनई हुए। अब ये कहाँ पइहें? अगर हम ना दिए तो कहाँ पइहें हमार अम्मा? अब इनका खियाई दी बहिनी, लाई लाई जौन जौन हमार बूढ़ा मांगे, नहीं तो कौन पता कहिया मर मुराई जइहें तो खाए को ना पइहें। तो बहिनी जात है वही दुकानिया पर के लट पीस ले आउब अउ जल्दी से लाई के अपने अम्मा खवाई देबे। मैं चली, मैं चली बाजार के गली, मैं चली, मैं चली बाजार के गली। हाँ तो बहिनी जात है हम लट पीस लिए बाजार में आज अपने अम्मा के ताई। हाँ तो बहिनी, दुलहिनिया हमार गई बा बजरिया, हमें लट पीस खवाए दे आज। हमें आशा बा कि हमार दुलहिनिया अब हमका जवन जवन मांगब तवन तवन खवाए दे। भले खवाए दिए बहिनी, खवाए देइहें तो आशीषबै करब। हाँ तो बहिनी, बजरिया मनी बना नाय रहा, दूसरी टाइम में बनात है ना, तो ये टाइम में बना नाय रहा। तो बजरिया में से लेके आएन कटाई के जुरते ताजा मुर्गवा, बनाई के ले चलते ही अपने अम्मा खवाए दिए बहिनी। और धइ दिए संझा खवाए दियबै, और भिनसारे खवाए दिए, और ये जून जौन खइहे खवाए दिए। तो लिया अम्मा मुँह खोला, खवाए दिए, लट पीस ले आयन बनाए के। लिया अम्मा हाली हाली खाए लिया, लिया। नम नम नम। लिया अम्मा हाली हाली खाए लिया, लिया, लिया पनिया पी लिया, लिया अम्मा पनिया पी लिया, लिया। अरे दुलहिनिया पनिया हटा, उहई मुर्गवा के टंगरिया हमरे मुँह में डारे देती, हम चुहकी थी थुआरी के। बहुत तेज मन कहत रहा दुलहिनिया, आज हमार लट पीस खाए का। अरे बस कर दुलहिनिया, अघाय गए ना, बना खाबे, ले जाए अब। हे अम्मा, संझा के काव खाबू? जवन खाए के मन कहत हुए उहे बताई दिए, जाई बाजार से ले आई, उहे चीज तुहे खवाई। अरे दुलहिनिया, हमार आज मन कहत बाटे गोभिया के जवन तली के गोझियावा बनावा थीन, उहे गोभिया के गोझिया खवाई दिया दुलहिन, हमें उहे एक चीज और खवाई दिया बस, और हमार कौनो चीज के मन नाय दौड़त बाटे। बहिनी दीदी, अब काव करी? अबहीं हमरे अम्मा के मन कहत बा गोझिया के, वही गोभिया के बहिनी जवन तली के गोझियावा बनत है, उहे हमार बूढ़ा खवासी है। अब काव करी? खेतवा मा नाय हमरे गोभिया बैठाई बा बहिनी। और कहिए से बूढ़ा परेशान है, इनके दवाई करावत करावत पैसा नाय बचाई पावत बा। अब का करी बहिनी, हमारा बूढ़ा खवासी है गोभिया के गोझिया। तो बहिनी जात है न एक ठी झुआरा लइ लियबे, और वही पन्निया में टहरब, और जेकरे काम पाउब वही के मका तूर के वही झोरा में धई के लइके चली आउब, और बहिनी बनाई के अपने बूढ़ा खवाई दियई। और का करी बहिनी, मुसीबत बाटे, पैसा नाई ना यही साइड, तो चोरिये करे के परे। और बाजार से लाए ना सकित, पैसा ना, बिना पैसा के बाजार में मिलबे न करे बहिनी दीदी। तो जात है पन्नी में टहरब, केहू के मिले तो वहीं से तूरी लाउब। और बूढ़ा के दवाई करावत करावत पैसा नाई ना बहिनी, नाही तो पैसा दे के दूसरे से मंगाई लीती ना जाईती अपना बाजार, लेकिन का करी बहिनी, पैसा यही साइड हमरे बाय ना। तो जात है चोराई के तूर लाउब, अपने बूढ़ा के बनाई के खवाई दियब बहिनी, जान लिया खाए लइहैं तो हमका असीसिहैं हमारी अम्मा मरत के जुआ। बहिनी हम कहियो पुरनिया हो जइहा, हमारा गेद गेदहरा हमें जौन जौन मांगी उहे उहे खवाई पियाई दिए, नहीं तो हमारा मन तरसे वैसे बहिनी। काउ करी? काउ करी बहिनी, अपने बूढ़ा से जात है कह दियबे कि जात है बाजार से तोहरी ताई गोभी लावे, और जाबे चोराई के तूरी लाउब। अबे चोरावे के कहत त हमार बूढ़ा कहिहैं कि रहै दिया बहिनी, रहै दे, ना खवावा हमका। ओसे भले बा इनसे बताउब ना, और कह दिया जात है बाजार। हे अम्मा, हम जात है बाजार गोभी लावे, गोभिया के गोझिया तुहे बनाए के खवावे के बाटे आज। हम जात है बाजार गोभी लावे, तो चिल्लाई उल्लाई ना अम्मा। ठीक बाय दुलहिन, जा ला आवा, जा ला आवा, दुलहिन खवाई दिया, दुलहिन हमार बहुत मन कहत बा गोभिया के गोझिया खाए। जा दुलहिन जा, हम चिल्लाबै ना, जा दुलहिन, हम अतना संतोष करे रहब दुलहिन, चुपाई मारे रहब। हाँ तो बहिनी जाई, हाली हाली चली जाई पन्निया में, नाही तो अब दुपहरिया परी बाटे, सब घरे चला आए हुई, हम दुपहरिया में जाई ला आई, संझक बने खवाई दिया अपने अम्मा के। गोभिया तो खेतवा मिल गवा बहिनी, लेकिन जानिती नाय कि कई खियत। अबहीं हम ज्यादा खेते ओते आईती नाय बहिनी, हमारी अम्मा रहीन वनही आवत जात रहीन खेते बारी। हमका कहत रहीन कि दुलहिन तू घरे रहा, हम बहिरे के सब काम कइ लिया करब। चलत हई हाली से दुई फूल तूर लियब, लइके भागी जाबे यही झोरवा में धइ के, जइहे केहू देखी ना पावे। और अपने अम्मा के बनाई खवाई दी बहिनी, काव करी, मुसीबत बा वही के मारा आए हैं चोरावे, अब काव करबे करी। चोराई लियाबे हो, चोराई लियाबे, हम तौ केहू कई गोभिया चोराई लियाबे। तूर लियाबे हो, तूर लियाबे, हम तौ केहू कई गोभिया तूर लियाबे, हम तौ केहू कई गोभिया तूर लियाबे। तूर लियाबे हे हो, तूर लियाबे, हम तौ केहू कई गोभिया तूर लियाबे, हम तौ केहू कई गोभिया तूर लियाबे। तो बहिनी, एक ठी झोरवा में धइले हम, और एक ठी हथवा में ले है, अब हाली हाली यहीं से भागी जाई, और नहीं तो केहू आई जाए तो पकड़ी जाबे बहिनी। अब हम तूरब उरब ना ज्यादा, आने दिन कहियो आउब तो चाहे तूर लेबै ढेर के, लेकिन अब आप दुइये ठो लेके भाग जाथन बहिनी। तो हे बहिनी, हम जल्दी से जात ही हो वही गन्नवा के एरिया, अबे जरो में का भरब, यही से लेके भाग जाई, नहीं केहू आए देख ले तो का करब, अब झर से हम भाग जाई। हाँ तो बहिनी, तूरी त है ये और गोभिया, लेकिन हमार बूढ़ा बहुत परेशान है, वही चिल्लाती हुई है, जाई दौड़ के भागी जाई। अब आने दिन आउब तो तूरबै बहिनी ढेर के, तब झौली लेके आउब, वही झौली में ढेर के तूर के लेके जाब। सोई गई अम्मा? हना लिया, हना गोझिया तली के ले आए हैं गोभिया वाला, ले हाली हाली खाई लिया। अम्मा, हे अम्मा, ले गोझिया खाई लिया, तली के ले आए हैं अम्मा गोभिया गोझिया। बहिनी, हमार अम्मा सोई गए हैं, अब ले जात हई धई दिया बा का, अब कुछ देर के बाद में जब जगिहैं तब खवाउब। अब सोवत हैं किंची, तो सोवे दिया बहिनी, का करे, अब लग चिल्लात रही नहीं, आराम बा तो सोवत हैं, सोवे दिया। तो भैया बहिनी, आज का वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो में। हाँ तो बहिनी दीदी, हम अपने बूढ़ा के सब मेर के सेवा कई देहन, जवन जवन हमारा बूढ़ा मांगिन तवन तवन बहिनी हम ला लाए अपने बूढ़ा का खियाई देहन, कौनो कमी नाई के ही अपने बूढ़ा के सेवा में। तो बहिनी दीदी धन्यवाद, अब मिला जाए अगले वीडियो में। तो बहिनी दीदी, जे वीडियो देखत हुआ टुकुर टुकुर ताका ना, हमरे वीडियो का लाइक कइ दिया और चैनलवा का सब्सक्राइब कइ लिया। धन्यवाद।